एक बात तुम्हें साफ साफ समझाए देत ही और सही शब्दों में समझ ल्या, शुद्ध हिंदी में, कि अगर कोई चीज हमरे बिना मांगे, बिना कहे केहू का दिहियो, तो ठीक नाई ना। जवन हंसिया खुरपा पिटाए के लाए के धरे ही ना, ओका केहू का दे के जरूरत नाय है तुका, समझियो कि नाय? तोहरे यही सहूरे प हमें पिता कोप लागत है। हम तुहूँ का बताए देत ही, सुन ल्या। एक बात बता, तू हमें पागल वागल समझे हा? हैं? हम पागल वागल ही कि कौनो भी चीज केहू का उठाए के दे देब? कोई मांगे आवत है तबे तो देई थी, बिना मांगे का केहू घरे पहुँचाए आई थी? हम यह तो समझावत ही कि तू पहुँचावे ना जातू, लेकिन कोई मांगे आइगा तब्बो नाई देखतू है। हमें न समझावा, आपन अकिल बुद्धि दुरुस्त राखा। हमें समझावे ज्यादा जरूरत ही नाई ना, हम बहुत समझदार पढ़ी लिखी हन। पाए लागी भौजी, भैया पाए लागी। खुश रहा भैया, खुश रहा, बने रहा, खूब कमाओ खाओ। भैया जानो रिसियान लागत है भौजी, हमरे ऊपर रिसियान हो कि भौजी के ऊपर? रिसियान नाई ना, इनके सकलिए भगवान ऐसे बनाए हैं, जैसे इनके हर घड़ी पिता कोप लाग रहा है। कहो सुखे भाई, कैसे आयो? अरे भैया, एक ठी जरूरत ही रही, तो हम कहेन चले जाई भैया के लगा, पूर हो जाए। अब घरा में जतना खुरपा हंसिया रही, कुल मुर्दान ही, एक्कौ से कटतै नाय है। और जाए के रहा चरी काटे, बरखा के महीना, अब यह समय जानत हा कि जब भगवान निमुसा रहे तबै काटि लावा, और जल्दी जल्दी काटे के है। लटका अहा अब्बे जौनो झरझराए के बरस नहीं है, हमरे से तब आधा घंटा में आधा बोझली नाय कटतै। और अब सोचन कि कल्हियाँ तुहें देखेन लोहरा खियाँ बैठे, तो तू पिटाए के लाए होब्या, हमें दई देते झट से काट के लाए के जुरतै पकड़ाउब हाथ के हाथ। अरे यार, का बात किहा तू, गा तो रहेन हम लोहरा खियाँ, और दइउ आएन, उ कहिस 1 घंटा बैठो। अब जानत हो कि 1 घंटा आजकल कहाँ, बरसे लागे तो वहीं बाजारी में फंस जाबे, भीज जाबे। यह मारे हम वहीं ओकरे हियाँ धई के चले आएन। हम कहेन जब सबके पीट लेहा त हमार पीट के धई लेहा, काल्हि लई जाब। अब भले ध्यान धराया, जाई लई आई अब। अच्छा भैया, और भैया हाल चाल ठीक है? लिया सुखे भैया, इनके तो झूठ बोले का आदत ही। हाथ के हाथ पिटाए के लाए धरे रहे। लिया तू लई जाओ काटो। जाओ बनवारी भैया, एक ठू हंसिया खातिर झूठ बोली देहो। हमार तोहार व्यवहार एतना बिगड़ी है। बनी रहा भौजी, देखा हमार भौजाई हमार ख्याल राखत है और तू अहा केतरा झूठा निकरत जात ह। अरे ना यार, हमरे दिमकवा से निकरि गा रहा, उतरि गा रहा ध्यान से। लई आएन है, हाँ, बैठ गएन है, उ कहिस भाई बरसे न बैठ जाओ, तब लई आएन है भैया बदिया मा। कौनो बात ना, जाई काटि आई। अब्बे आई थी 10 मिनट में, एक ठू और जरूरी काम है, बतइबे तुका। अरे तैं एकदम सनकही वनकही है का रे? हमरे ना समझ में आउत है। हम तहका अबहीं एतनी देर पहिले काव समझाए रहन कि केहू आवे मांगे कुछ दे के जरूरत नाय न, तैं काहे का देहे? जब हम झूठ बोल चुका रहन त तैं हमका झूठ काहे साबित करवाए? हम सनकही नाई हन, तू झूठा बहुत हो। काहे झूठ बोले जो धरे रहा तो? हैं? काहे झूठ बोले? यऊ सार कुछ दई देत है, तुहिन सब उठाए दे देती है, दानी के बहया हा, हैं? और जो तुहे हम समझाए देहन कि तुका नाय देखे, नाय देखे, नाय देखे, तब तू काहे के दिहू? हमरे पित कोप ना लगवाया, एक बार दई देहन, अब ना देब, बस ठीक है, जा। अरे बनवारी भैया, हम काट के धइउ आए न, तू अबे भौजी के डांटत आया हो। आयो हमार हसीवा? अरे भैया, उ तो भुलाइ गएन। हाँ, एक ठू काम और रहा है, वहो कइ दे, तो अब्बे संझा तक चक्कर काटब, तो दई जाब, ना काल काट के यहीं कहीं जाबे, तोका दिहे जाब। कहे रहे ना हाथ के हाथ देब, यह आए, यही तान आज ऊ कहत रहा दिए का। चला भाई, पहुँचाए देब। एक ठो काम रहा, हमरे साढ़ू जवन हा, उनका 30,000 रुपया का जरूरत ही रही। अवै तुमका 1500 रुपया महीना का ब्याजव देइहैं। अब परसेंट तू जोड़ लिहा, तरह हम पढ़ा लिखा ना ही। उनका रुपयवा दई देते, तोहार 1500 रुपया जानो बंध जात महीनवा के, और बाद में कुल पैसवा पइबे करबे। नाहीं भाई, रुपया उपया नाहीं ना। और साढ़ू के नाम पर तो अगर कहूँ से इंतजामो कई के दई दी तो ना दियब। हमरे बस का नाहीं ना, हमरे पैसा वैसा नाहीं ना, एक्को रुपया नाहीं, जियब झरियाए के। अरे ब्याज देवाए देब यार, ऐसी कौनो बात ही नाहीं ना। तू पैसवा देवावा तो। ना यार, पैसा हइये ना, ना देब कहाँ से, ब्याज देवावा या कुछ देवावा। वाह, देखो भौजी हमार लइके आई गई और तू बैठे झूठ बोलत, बड़े झूठा हुआ जात हो। हे भगवान, ई मेहररुआ पागल वागल होइ गया, मैं पगलेट है का तेरे ते? का आई, हम मना किहे जाते हैं, तू लाए लाए दिहे जात, ई कौन बात यह है? ए, काहे झूठवा बोलत हो जो धरे हो? कुर्तवा के जेबिया कसी है नोट से। तू 30 मांगत हो, ई 35 है, लई जाओ दियो अपने साढ़ू का। अब ब्याज हमहिन का देइहैं लाई के। ऐसा है ना सुखे भैया, ई रुपयवा काल ही काढ़ के लाए रहेन है, ई घरा बनइबे, ईंटा गिरवइबे रहेन, यही खातिर लाए के धरे रहेन। लेकिन एक जनी हमरे ये चापर नाथिन यहाँ ना, इनके जाती हम कुछ ना कह पाइबे। का बताई, ले तू लइके जाओ, अब हमरे घर ना बने, यही में रहा, ये टूटहे फूटहे में जस इनके करनी है। भैया, सब कुछ तो ठीक है, लेकिन बनवारी भाई, हमें लागत तू अंदर से कुछ फूले फाले हो हमसे, हर चीजिया नहिकारत हो, कुछ मामला जरूर है। चला जाए दा, हम जात ही। अब भौजी कुछ बोलेव ना है। अब तू हमरे नजर के आगे से चली जा। ई पैसा लाए के धरे रहेन है, दूसरे के देई त 3000 रुपया महीना पाई, और तोहरे नजर में कौनो सामान अब हम लाए के न धरबे, तुमका यहीं बाहर रखब, यहीं रसोइया बनइबे, यहीं बनायु खायु बस, और सामान हम अपने हाथे से देब। यह मेहरारू हमार पागल होइ गए, रोके के बावजूद जैसे रुपया ना निकरे तो वहू के देवाई दिएस, और ऊपर से वह इहो कहि गए सार कि संबंध खराब होइगा। का बताई, हार गएन हम। कहा भैया, ये हमका पगलेट कहत है। पगलेट हम ही किए, ये कुल रुपया धई के, हंसिया धई के भुलाई गए और कहत हैं कि हमरे नाई है। अब हम याद देवाई देन, सुध देवाई देन, तो हम पगलेट ही किए। आप सब वीडियो में बताइहैं कैसे, के पागल है। और भैया लोग आपो बताइहैं कि ऐस मेहरारू जियका मिल जाए, ओकर बेड़ा गर्द है कि ना है।